तो महिलाएं सारी आ गई हैं समूह की। अब मैं आप लोगों को योजनाएं बता देता हूँ और नियम बता देता हूँ। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, छः ही लोग हो। आप तो बता रही थी कि 10 महिलाओं का समूह बनाएंगे। हाँ, तो मुला साहब ना, रहिए 10, लेकिन वह चार जनी गए हैं। दुई जनी तो नैहरे गए हैं, दुई जनी बियाहे में, अपने नंद के बिटिया के बियाहे में गए हैं। तो कहे रही समूहवा में हमार नौना लिखाए लू, जैसे हम आउब तैसे ज्वाइन कइ लेबे। अगर उनका नाम लिखवा रही हो तो आपकी जिम्मेदारी होगी, आप अपने जिम्मेदारी पे उन महिलाओं को रखना। हमने तो ना उनकी शकल देखी है, ना हम उनका नाम जानते हैं। अरे साहब, आप जिम्मेदारी की बात ना करें, ई शहर ना, ई गाँव आ, हियाँ तो सब जड़ से जुड़ा रहत है। केहू आपके 10-20 हजार रुपया लेके अपन घर दुआर छोड़ के ना भाग जाए, तो अतना जल्दी वह सब ना भागे हैं, मैं गारंटी लेम कुछ ना है। बड़ी नीक मनई है सब जनी। तो ठीक है, आप लोग अपना नाम लिखवा दीजिए और आपको क्या चाहिए, कितना लोन चाहिए, वो भी बता दीजिए। हमार नाम तो बड़की जिज्जी है, हमरे पति का नाम बनवारी पांड़े है। हमार पुरबहा नाम है, हमरे पति का नाम काले। आप इतनी गोरी हैं, आपने काले से क्यों शादी की? अरे साहेब, पूछा ना, वह वाले गनवा का सही कह दे, भइल बियाह मोरा फूटल करमवा, सुनि ला हमरी अम्मा हो। एक तो मिला करिया बलमुआ, दूजे है निकम्मा हो। आज जब वही काबिल होते तो हम समूह में थोड़ा आइत कर्जा लिए। चलिए, कोई बात नहीं है। हमार नाम है साहेब ललका और हमारे पति के नाम है घुरहू। अच्छा। हमार नाम है राजकली साहेब। हमार नाम है फूल कुमारी। हमार नाम है चंपा। और जवन नया आए हैं, एक जनी के नाम है चमेली, एक के गेंदा, एक के गुड़हल, एक जनी के कुसुम। चलिए, आप लोगों का ये नाम तो हो गया। अब आप लोग ये बताइए कि किसको कितना लोन चाहिए। पहले शर्त सुन लो, फिर बाद में मत कहना। आपको हर सोमवार के सोमवार यहाँ किस्त भरनी पड़ेगी। आज मैंने आपका नाम लिख लिया, कल आपका नाम चला जाएगा, अगले हफ्ते आपके खाते में पैसा आ जाएगा। फार्म मैंने पहले ही भरवा दिया था आप लोगों से। रही बात, आपको हर सोमवार को किस्त देनी है, हफ्ते के हफ्ते, और जो भी लोन लेगा, दसों महिलाओं के साइन करने के बाद लोन होगा। अगर वो महिला लोन नहीं भर पाएगी तो जिम्मेदारी नौ महिलाओं की होगी उसके बदले का भी पैसा देने के लिए। इसलिए आप लोग किसी का भी नाम लिखवाइएगा तो जो ईमानदारी से भर सके, भरने में लोन समर्थ हो उसका, तब। नहीं तो अगर बाउंस हो गई किस्त तीन, तो उसके बाद फिर दिक्कत हो जाएगी आप लोगों के लिए। बाउंस के मतलब बॉक्सिंग, मारपीट वाला, ओमा सब में हम सब बहुत तेज है। कौनो भी अधिकारी आएगा तो फिर कौनो दिक्कत ना होए स्वागत में। ये किस तरह की बातें कर रही हैं आप? यहाँ लड़ाई झगड़ा मारपीट का नहीं है। देखिए, आप अगर हमारा लोन नहीं भर पाएंगी तो घर की कुड़की भी हो सकती है, और रही बात आपका जो है पुलिस केस भी हो सकता है। इसलिए मैं समझा रहा हूँ कि जो लोन देने के सक्षम होगी उसी को लोन दिलाइएगा, और जिसको जिसको लोन चाहिए वो बताए कि पैसा लेके वो क्या क्या काम करेगी। हाँ तो साहेब, पुलिस के धमकी ना दे, हमार भाई दरोगा है। देखिए, ये सब चीजें यहाँ नहीं होती हैं। जो कानून है उसका पालन आपको करना ही पड़ेगा, चाहे भाई दरोगा हो, चाहे जो भी हो। अगर आपने लोन लिया है तो भरना पड़ेगा। अगर ऐसी बातें करनी है तो लोन आप लोगों के कैंसिल, हम आपके समूह को नहीं चला पाएंगे। एक बात सुनो ललका, सही कहत है साहब, उ सब तो बाद में होए, जब मामला बढ़े तब। पहले भाई बहिनी का जवन लेत है ओका दिए का सोचियो, बस बात खत्म। आप साहब आगे जारी रखें कार्रवाई। हाँ, तो बड़की जी, आपको कितने का लोन चाहिए और आप क्या करेंगी उस लोन को लेके? हम तो साहेब ना ब्यूटी पार्लर खोलइया रहेन, लेकिन पार्लर हम ना खोलबे ललका, जइहैं, हम तो सिलाई सेंटर, बुटीक नाहीं होत है, बुटीक खोलब। काहे से हम्मे ना साड़ी कलर डिजाइन पसंद करे बहुत आवत है। हमार पहिरा कपड़ा लोग बहुत तारीफ करत, हम सोचत है बुटीक खोल दी। हमार तो बड़की जिज्जी बताइन दी कि हम जौन है ब्यूटी पार्लर खोलबे, तो हमें कतना कर्जा मिल जाए? देखो आप सब एक बात हमार, हम ना आप सबका 70,000 तक दे सकी थी, एसे ज्यादा ना, ई पहली बार लेत हाँ आप सब। हमका तो भैंस लेक है, तो यह लिए हम्मे कम से कम 80,000 दें, जौने 40-40 हजार के दुई भैंस ले ली। देखिए, भैंस का लोन नहीं होता यहाँ। यहाँ जो भी लें आप, जो भी पैसा, उसका कोई ना कोई कारोबार करें, कोई धंधा करें, ऐसे नहीं मिलता है। तो हम बीड़ी बनावे के कइ लेबे धंधा, आप पैसवा तो दें। बीड़ी बनाने के लिए केवल 10,000 मिलेगा। 10,000 कवन काम करे साहेब, रहे द्या। अरे कर्जा लेबो करी त मान ला लोन के नाम पर त कुछ अपनो घर के गृहस्थी के खर्चा चल जात कुछ दिना के। कौनो बात ही नाहीं ना, दई देहा 10,000। हमका लेडीज टेलर बने के, सिलाई मशीन अशीन खरीदे के, तो ये लिए हमरो 20-25 हजार तक के तो करवाइन दे। ठीक है, आप लोगों का तो हो गया। अब जो आपके साथ वाली हैं, उन लोगों को क्या लेना है, कितना पैसा लेना है? एक जनी टेंट हाउस खोलिहैं, तो एक काम करा साहेब, उनका 1.5 लाख का दे दिया। इतना बड़ा कर्जा अभी आप लोगों को नहीं मिलेगा, आपका समूह अभी नया नया है। अच्छा सुनिए, आप लोग जो भी कर्जा ले रही हैं, एक पेपर पे सभी लोगों को साइन करके देना है। मैं पेपर आप लोगों को दे रहा हूँ, और आप लोग समय समय पर अपना कर्जा जो लिया है, उसकी किस्त हर सोमवार को जमा करनी है। अगले सोमवार तक आपके खाते में पैसा आएगा और किस्त उसी दिन से जमा होनी शुरू हो जाएगी। अच्छा साहेब, एक बात करे के रही आपसे। जैसे हम पांच मेहरुअन का जोड़ेन और तीन ठौरे का ललका जोड़ी, तो एक बात बतावें, हमका ललका का कमीशन कतना मिले? देखो, कमीशन वमीशन नहीं मिला यहाँ। ऐसा आपको अगर समूह चलाना है तो आप और ललका की सबसे बड़ी जिम्मेदारी ये है कि जिन महिलाओं को आपने जोड़ा है, उनका समय समय पर किस्त वसूल के लाके दें। अगर वो नहीं दे पाएंगी तो आप दोनों को भरना पड़ेगा। ये है आपकी जिम्मेदारी। और मैं चलता हूँ, समय पे पैसा देने की कोशिश करना, नहीं तो पुलिस केस भी हो सकता है, कुड़की भी हो सकती है।